वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। कहाँ जात है रे, पढ़े काहे ना गए? पढ़ाई गए रहे, मैडम जी हमें मार भगाए दीहिन। ए सारे, बदमाशी करे हो, मार भगाए दे होइहैं। मतलब कौन बदमाशी कर रहे हैं? हमें कहतिन मेहनत से पढ़ा तबे तोहे नंबर देब। हम कहे हमें नंबर ना चाही, ई बिदा में पटक पटक मारिन है। नंबरे बदे पटक पटक मारिन है? हाँ। चल देखी स्कूल में तोरे। का रे जुगनू, कहाँ जात है? चाचा, हम तो घरे जात ही, कहाँ जात है तोहन लोगन? हम एकरे स्कूले जात है, एकर मास्टराइन कहत है, मेहनत से ना पढ़बे त नंबर तोहे ना देब। चाचा, ऐसे हमहू हरदम कहत रहिन, उनकरे स्कूल में से नाम कटाए के जाए, दूसरे स्कूल में नाम लिखा दे, एक नंबर के पढ़ाई होत, बढ़िया नंबर लाइला। हमहू जात ही बतियाई, कायदे से पढ़ावे क होए पढ़ावे, नाहीं त रहाए दे। का हो भैया? का हो चाचा, कैसन बड़े गुस्सा में आवत है? तनी मास्टराइन बुलावा। का बात हो? अरे तनी बुलावा तब बताई भैया, हमरे लड़का के रोज स्कूले में मारत हईन, मार मार भगाए देत हईन ओन। चाचा, तोहार लड़का बहुत बदमाश हो, या तो घरे काम ना पूरा कइ के आए होई, या तो स्कूल में कौनो लड़कन के मारे होई, तबे न मारे होइहैं। हम कहती बुलावा सही, उनसे पूछ तो लेई, हमार लड़का कितनी बदमाशी उनके साथे स्कूल में कइ देत बा। उन खाना बना देन। अच्छा, तय बताओ, काहे मारे रही? अरे यार, हमसे इतने कहिन है मैडम जी कि मेहनत से ना पढ़बे त हम नंबर ना देब। हम कहे मेहनत से हम पढ़ब, लेकिन हमें नंबर ना चाही। यार, काहे ना नंबर चाही तोहे? अरे यार, जब एक लड़की से हम बतियाइले त का करब उनका नंबर वाला के? तोहरे सरन पढ़ाई जात है, लड़की से बतियावे जात है, लड़की से बतियावे, लड़की से बतियावे हो। सारा उ लड़की से बतियावे।